देखत ही भैया बहिनी, वीडियो देखे वाली, ये ललका दखिनहा का जो बुलाए लियो बर बाजार जाए कहिया, तो इनका सबका जून नाय होत है। कहिन ना जिज्जी चाहवा बनाए रहे और पी के तब बजरिया चला जाई। देखो बहिनी, अब हम चाय और बिस्किट धरे हन ऐसी, और बहिन आई आई, अब कुकुर बिलार आवे चाट लिए। और हमरे के यहाँ तो कुकुर इतना है, इतना कुकुर है बहिनी कि जो पलक भाजत भरे में यहाँ कौनो चीज खाए पिए वाले धरे रहो तो नुकसान कई दियत है। तो इन्हें हम बैठ के रखाई कि कौनो काम काज करी। आय बड़की जिज्जी तो बढ़िया साड़ी वाड़ी पहिरे ही दादा। और बड़की जिज्जी, रंग वंग लगाई चलबो बजरिया में सौदावा खरीदे? अरे नाही ललका, वह टोलवा का जौन एक ठो चिबिल्लहवा देवर है, चिबिल्लहवा, वो बहुत चपराहा है। यहीं बैठी रहन, चाहवा पियत रहन, तार सबका हिस्सा चाहवा धरे हन छाने यादे। अब आवा उ दहिजरी पूत आवा रंगे लगाए दिहिस। अतना चपराहा लड़का है कि ओका देखे देह जरत है। अबही होली कई दिन बाकी है, अबहिन से नी मरे लागे, उछिन धुआए लागे, बरो बाजार जाए लागे तो कपड़ा लत्ता पहिन लिया तो मारत है, पूरा गंदा कर दियत है। इनका नाश हो जाए, ये कुल मिला बहुत उखमजिया है। तब बड़की जिज्जी फिर से कपड़वा बदलबो कि यह रंग लगा के चलबो बजरियन वालन के सथवा होली खेले? अरे तहार सबका जुनिया नाय हुअत है, अगर पहले नाय होती तो निकर चला जात और लड़के मिलते ना कि रंग ऊपर डाल दिए। बैठी रहनी ही, आओ चुप्पे से पिछुए से डाल दिए। तब अब का करी, अब गरियाई नाय पाइत है, जानत ही कि होली नकचान है। और पीबो चाहवा कि तोहरे दुइ जनी खड़ीन रह पाओ? तब जीजी चाय वाय पियो कि हमरे दुइ जन का खरती बनाए अगोरा रही? अरे पियो जीजी कि खाली हमहिन दुइ जनी पी ली? तू तो दादा रंग वंग लबियर लियो है, अब घंटा भर और लगी धोइबो पछबो तो। अरे अब का करी, रंग लगाए दीन तब कहाँ मर जाई? अब धोए पोछब ना, चलो तनी भर झारे वारे ली थे, अब पोछब तब यही संझा हो जाई। अब क्या नहीं जानत कि होली नकचान है, कौनो देवर सेवर नहीं नंद वंद मारे मुराही के रियाजिन से रंग लगाए दिहिन ही, सभे तो जानत है। तब जीजी काव काव खरीदबो, कौन कौन सौदा खरीदबो? झोरा वोरा बड़ा लिहा चलत ही कि छोटा है?